बन मा तू तौ गैया चराया, बन बन मा तू तौ गैया चराया। बन बन मा तू तौ गैया चराया, बन बन मा तू तौ गैया चराया। अरे किहा अहिरवा कई काम का भला पंडित भया। अरे किहा अहिरवा कई काम का भला पंडित भया। हो तू तौ जाना ना वेद पुराण का भला पंडित भया। का बताई बहिनी, त खाना वाना एकदम खाइन का नाई मन कहत है। नन बिचवा मौसमवा ठंडा रहत रहा बहिनी, त चाहे जवन बनावा, चाहे जवन खा, जवन खाई लिया बहिनी, हजमा होइ जात रहा। लेकिन ऐसे बहिनी, जब से गरमाहट आइगा, तब से कुछ खाइन का नाई मन कहत। दलिया त एकदम तकइन का नाई मन कहत बहिनी, और आलूइया के सब्जियो नाई खाए के मन कहत। कई रोज से बहिनी हमार इहे मन कहत बा, खूब एकदम तीते तीत चटपटा चाट मिलत, और चाहे पानी पूरी, त खूब दबाई के खाइत। लेकिन का बताई बहिनी, एक जनी बूढ़ा हमरे हईन, उनसे कई रोज से कहत हई कि अम्मा बजरिया जात हू, ऐसे हमरे ताई चाट लाई दिहू, नाई चाउमीन लाई दिहू, नाई गोलगप्पा लाई दिहू। लेकिन जब कहा बुढ़िया लाई के देहे हुए। हाँ, अब्बे आपन खाए के मन कहत हुआ त चली जाती बजारे बूढ़ा टन मन टन मन, और गरमा गरम दुई चार पत्ता मारी अउतिन। लेकिन हम कही थी त हमरी ताई नाई लाई के अउतिन। एक जने हमरे निपोरी जाना है बहिनी, उनका उछिन्नी गाड़ू कई रोज से कहत है कि हमरी ताई चटवा लाई दिया, ना चाउमीनिये लाई दिया, लेकिन जब कहा लाई के देहे हुए। कहिए चाट चाउमीन नाय खाए के चाही, मंचूरियन नाय खाए के चाही, गोलगप्पा नाय खाए के चाही, ना पेट खराब होइ जाए, लीवर खराब होइ जाए, फेफड़ा खराब होइ जाए, किडनी खराब होइ जाए, देश के नकल बताइहे बहिनी। अब बहिनी मरे के वैसे बा एक दिन, का हुआ केहू अमर होई के आए बाटे, त कम से कम जौन मन कहे तवन खाए पी के त मरे। लेकिन के समझावे इनके दोनों जने का, जैसे माई है वैसे पूते हैं। आज त हमार बिल्कुले खाना खाए के नाय मन कहत बा। ये मन कहत बा चटपटे चटवा मिल जात गरमे गरम, त दुई चार पत्ता दबाए के मारित। लेकिन का बताई, आज कई रोज से कल्लू के मायू नाय देखाती हैं। वैसे रहत रहा जात रही बाजारी, त लपक के चली आवत रही हमरे घर एक बारी। आ दई दियत रहन वनही बहिनी 10-20, लई आवत रही जौन खाए के मन कहत रहा, दई दियत रहन। आए जाती कौनो वारी से ना, त वनही से मंगाइत। देखा ये बहिनी, चाटे के चक्कर में ना हमार दिमागो नाय काम करत बा। फोन लेहे हई, फोन नंबर धरे हई कल्लू के माई के, तब्बो परेशान है। लावा फोन लगाई के बलवाई ली। हेलो, हाँ चमेली के माई। अरे कल्लू के माई, तू तो एकदम गुलरी के फूल होई गए हो बहिनी। कई रोज से लखत हई तुमका, कहियो देखायो नाय पारियो। अरे बहिनी का करी, ऐसे ही नेवता भदरान बा, चली गई रहन नैहरे, आज तब आयन है बही के। अच्छा अच्छा, तब्बे तो कही कल्लू के माई कहाँ चली गई, नाय देखाई परतिन। हम तो कही एकदम भुलाए गई हमका। अरे भक्तू चमेली के माई, तुमका भुलाए जाबे? इहे बहिनी घरे पहुँचा थई, अब सोचतीन रहन कि पहिले चली तुमसे मिल आई। अब्बे तोहरे घरे एक लपक्का जरूर आइत। हे बहिनी, यही लागे चली अउतू, बड़ा जरूरी काम बाटे, तब वही लागे और जौन करे खोए करियो। अच्छा ठीक बाटे, कपड़ा वपड़ा बाद में धरब उठाओ, पहिले आवत हई तुहिन से मिले। हाँ बहिनी, चली आवा जल्दी, काहे से भाई हमार बूढ़ऊ ना आए हैं और हमरे वनहू ना आए हैं, नहीं अब्बे चलाई हैं उनके सामने तो ठिकाए ना। नहीं नहीं बहिनी, चिंता जिन करा तू, हम तुरंते पहुँचत। बियाह सीजन त चलतीन बा बहिनी, सहालक चलत बा खूब तगड़े में। हमरे नैहरो बियाह परा बाऊ है 29-30 तारीख का। कहा हो चमेलक माई, ठीक है यू? अरे आई गई दीदी, हम बैठा। जा दीदी, 3-4 दिन देखाए नाई परी, हम तो कहीं भुलाई गई हमका। अरे चुप रह तू बहिनी, ऐसे तुहे भुलाई जाबे? चली गई रहन नैहरवा बहिनी ना, तब ना आए पावत रहन तोहरे घरा। अच्छा ई बतावा बहिनी, केथुक ताई बलाए है? जौन काम हुए बताई दिया, काहे से आए है लइके सामान वामान ना, चली सीधा पानी कुल निकाल के धई दी, और कपड़ा लत्ता कुल छांटे के बाटे, ओहो छांट धोए के फैलाई दी। कल्लू के माई, कऊ रोज से हमार चाट बहुत जोर खाए के मन कहत बा, तो लाए दिए तू बजरिया से। जानती नहीं हो हमार बूढ़ा कौन मेरी हईन, अब्बे वनसे कहब तो चिरकुट मनई में लइहे तो हइये ना, चार ठो बात ऊपर से सुनइहे। और हमरे निपोरी जवन है, वह तो ज्ञाने बांटे लगी है, कहिहे कि किडनी खराब होइ जाए, फेफड़ा खराब होइ जाए, लीवर खराब होइ जाए, पेट झरे लागे, यही होइ जाए, वही होइ जाए, वनहु न लइके आई है। अरे तो बहिनी, हमा कौन बड़ी बात बा, आज संझवा हम बजारी जाबे, दई दिहु पैसा, लाए अउबे। अरे कल्लू के माई, यही के मारा त हम तुहका मोहाई थी है, जान लिया। तू ही तो एक ठो हमार पक्की सहेली हऊ टोला में, कि जैसे हम आपन सब चीज बताई थी। जानी बहिनी, टोला पड़ोस, गाँव दिया से, हियाँ तक कि नाता रिश्तेदार से हम मतलब ना रखी बहिनी, जेतना कि तुहसे रखी थी। और केहू ना देखात बा बहिनी घरा, सब बहिरिया नहीं का कहूँ बूढ़ा उढ़ा। ए बहिनी, बूढ़ा गई है खेते, और हमरे वनहु गवा है खेते, तब तो तुमका बलायन है, नहीं बुढ़िया आई जाए तो फिर बवाल होइ जाए। अच्छा ठीक बा बहिनी, लावा फिर पैसा दिया और हम संझा जाब तो चटवा लाए आओ, बोला पहुँचाए दियब चुप्पे में। नगद पैसा नाय न जीजी, जानियो, यही तोहरे मोबाइली में फोन पे मार दियत हई, 50 रुपया मार दियत हई, 50 रुपया के ले आयो। ठीक बा बहिनी, मार दिया 50 रुपया। ए हाँ, गा 50 रुपया। हे बहिनी, तिनची 10-20 वही बढ़ाई दिया तू, तो दुइ चार पत्ता अपनी ताई ले ली। काहे से बहिनी ना, तोहार कुल सामानवा लावत लावत हमारा जिभिया हाथ भर के होई गए बा। तो दे दिया तू बहिनी तकात पत्ता, हमहू लइके वही चाटी लीती। अरे दीदी, एमा कहे वाली कवन बात हुए? आखिर तू हमरे इतना कामे आवत हो तो हम इतना नाय कह सकित? रह जा, 100 रुपया और हम भेज दियत हई। जाइयो अपनी ताई ले लियो, हमारी ताई ले लियो, अपने लड़िकवन की ताई ले लियो। ठीक बा बहिन, ठीक बा, मार दिया। होई गवा, होई गवा। अच्छा ठीक बा बहिनी, अब हम चलत हई, हैं? का भवा? काहे भागी हयो? तोहार बूढ़ा आई गइन। ए मरी माई रे, कहाँ? तोहरे पछवा खड़ी है। अच्छा ठीक बा, हम चलत हई, हैं? संझक लइके आवत हई, जा। ठीक बा, जा। का रे हे मिर्चाही हे, ई नटुल्ली का करे आई रही? हैं? केथू ताई आई रही? क्या से केथू ताई आई रही अम्मा? का हुआ? कौनो काम रहे तबे मनई आवे, वैसे ना आवे चाही। अरे यहीं कहीं जाती रही, हमका देखिन त वह घूमी परिन, बैठ के थोड़ी बतियाए लागिन। 50 दाईं तैसे कहे है कि ऐसे ना बोला कर, इस ठीक मेहरारू ना है ना, घरे घरे झगड़ा लगावती रहत है। तब तो काहे नहीं मनती? आ कवन झगड़ा लगावती रही बूढ़ा, कुछ तो नहीं कहत रही, ना रही, खाली वह हाल चाल पूछती रही नहीं। तोहरे झूठा शंका दबाए रहत है। मने तू हमार माई होई गए है, हाँ? हमका अकिल तू बताउबू? हमले पहिले आई हू तू का? हमसे ज्यादा जानत हू तू का कैसे बा, कैसे नाई बाटे? का जानी केतना जने घर में रोज झगड़ा लगावती रहत है। अरे ई बताओ, ये अपने मने आई रही कि तै बलाए है का? काहे का आई ही हमरे दुआरे? हम बलाए वलाए नाई रहन बूढ़ा, जानी कि नाई? हे यहीं कहीं जाती रही ही, तो वह हमका देखिन तो घूम के चली आई। अब तोहरे मारे का हम टोला पड़ोस में केहू से बोलबो ना करी जौने। का हुआ हमार हीरा मोती तूरी लेती है, खाली बतलावत की ही नहीं। अरे हम कहत हई वैसे डाइनिया से तुमसे बतलाइन का कवन जरूरत बा? अब भाई जानतू ना हो कितनी चुगलखट्टी बा, पता ना केकरे केकरे घर में झगड़ा लगाई देहे बा। अपना था हरदम चार जनी बैठाई के बतलाती रहत हू फसर फसर। हम केहू से बोल दी थी तो तोहार देह बारी जात है। राह चलती रही है, ए भैया, ए फलाने, ए धमाके, हरदम सबसे बोलती रही है। हम केहू से बोल दी तो इनका आँख फूटी जात है। आँख दीदा फोरती है हमार, हमार माई होई गए है तू, हैं? नीक बात कहत है तो ऐंठत है हमसे, हो देखा, जतना कही उतना करा, वही हिसाब से रहा। अपने मन का करबू ना तो फिर ठीक है ना, पर बताए देत है, हाँ। इतनी बढ़िया है बेचारा, और जैसे आई जात हिन दुआरे तैसे ये जरी जात हिन। बड़ी नीक बा की, बहुत नीक बाटे। तू ज्यादा जानत ही ना, तू हमले पहिले आई हू, तू हमार माई हुआ। अच्छा बूढ़ा, जहाँ जाती हुआ जा, हमरे मुँहे जिनी लागा जानू। बलान है तुमका का, जौन चली आयु। हरदम ताक झांक लगाए रही है, का करती है, का नाय करती है, कैसे बोलती है, कैसे बतलाती है। अपना सबसे बतलाई है तो नाय, हमका बड़ी कहे चली आए हैं। कैसे इतना ऐंठ के बोलत है रे, हैं? जितना हम कही उतना ही करा, अपने मन का करबू का तू? हाँ, हाँ, चला, चला, जा, जा, जौन करत हुए जा। हाँ, हाँ, जा, जा, ठीक बा, ठीक बा, जा। कान खोल के सुन ले, आज के बाद अगर हमरे घरे उ देखाए परी, तब फिर ठीक है ना, परे बताए दिए थे, हाँ। हाँ, तो तू ना बलाई केहू का, तू ना बलाई केहू का, बतलाई का। हे, हमार माई होई गए है का? जौन हम करब, वह तू करबू? हाँ? कान खोल के सुन लिया, जबले हम जिंदा है ना, तबले हमार वाली चले। जैसे कही वैसे करा, जैसे कही वैसे रहा। ज्यादा हमार माई जिन बनी, बताए दिए थे, हाँ। 50 दाई इनसे बताएन कि बहुत खराब मेहरारू बा, वका घर में ना बैठावा करा, लेकिन ये अदबदाए वही से बतिलाई है, अदबदाए वही के बैठाई है घर में घुरियस घुरियस। होई गा बूढ़ा, कही होई गा जौन कहे के रहा, अब जा। जात तो हई, दोबारा जो देख लिया लोग अपने घर में ना, तो फिर भद्दारा उतार लिया तोहारी, हो जान ली। भद्दारा उतार ली है बूढ़ा। है, बैठी यहाँ झोंटा खोल के जुल्फी उड़ावती हैं, देखावती हैं टोला पड़ोस के सबका, आवा देखा, काली माई बैठी हैं, काली माई भई हैं। मूड़े पचरा नाई पारी पावत कि मूड़ ढाके रहे, सबका अम्मा होई गए हैं। आज लिहाज तो बाई ना एक पैसा के, माई बनी है, देखा, झोंटा खोल के बैठी हैं, देखावती हैं सबका। पकड़ के चुरकिया ना कहिया उखाड़िन लेबे तोहार। हे, जौन हरदम खोले रहा थी। अचरवा जब मुड़वा धरे रहा करा, तंची मुड़वा ढाके रहा करा, त नाई ठीक बाटे। सनीमा देखावती है दुआरे बैठ के, सनीमा। माई भई है हमार। आ जाए वनहु भतार काटे अब हमरे घरे ना, त बताई वनके। बुढ़ंचा नाही त सोचत हिन कि जिंदगी में हमरे राज चलाए, पतोही के राज ना चलाए। अड़ोसी पड़ोसी पटीदारन से बोल दी थी ना, त बुढ़िया जर के कोयला होई जात है, कोयला। एकदम सुलुग जात ही बहिनी, बिना माचिस के। हैं, बोलब रे बुढ़िया, बोलब, ऐसे बोलब, देखी त काव करा थी तै। 6000 रुपया लगा के बार सेट करवाए है, चली ओढ़े रही जौने हमार कुल बरवे खराब होई जाए। बहुत चला तोहार वाला बूढ़ा, अब हमार वाला चले। हाँ। चमेली क माई चाट मंगाए रही, लइके तो चली आएन, लेकिन हमरे बड़ी डेरी लागत बा, कहूँ उनके बुढ़िया हुवइ ना घरा मा। नाहीं बहिनी, अब्बे हमार सतगति कई डराए, गरिया गरिया। लावा तिनची झाँक के देख ली, बाय बुढ़िया कि नाहीं ना। देखात तो नाहीं ना। लाइन तो क्लियर देखात बा बहिनी, लेकिन एक दाईं गोहराए के देख ली। वही हिया घरा मा। चमेली क माई, ए चमेली क माई। का बहिनी, के हुआ? हे बहिनी, तोहार बूढ़ा हई? नाहीं बहिनी, बूढ़ा नाहीं हई हमार, गई खेते। चला बहिनी, रास्ता साफ बाटे। अरे कल्लू क माई, तू हुआ? हम तो कही के दूसर हुए। अरे नाहीं बहिनी, हमहिन हुई। हम कहे लावा पहिले टराई मारि ली, बुढ़िया बाई घरा कि नाहीं बाटे। अना लिया बहिनी, तोहार चटवा लाई आए हई। अरे बहिनी, महकिए सुन के, सूँघ के एकदम हमार मना खुश होइगा। हे चमेली क माई, चाट वाट बड़ा महँगा होइगा बहिनी। कैसे दीदी? अबहीं अगले बजरिया तो 10 ही रुपया प्लेट रहा। 10 रुपया? अरे बहिनी, 15 रुपया प्लेट कहिए से बिकात बाटे, आ तू कहत यहाँ 10 रुपया प्लेट? 10 रुपया वाला जमाना गा बहिनी, अब तो 20 रुपया प्लेट दिए लागे। अरे दीदी, हमरे सबके वरिया की तो 10 रुपया, की तो 15 रुपया में बेचत है। 10-15 रुपया प्लेट केहू मिलत रहा, लेकिन बहिनी दुकनिया वाला, दुकनिया अपन हटाए के अंतई धइ लेहे बा, यही से महंगुआए देहे बा चटवा। वतना पैसवा देहे रहू ना, वो हमा से कम परि गवा है। चला ठीक बा, कौनो बात ही नाहीं ना बहिनी, तोहरे मोबाइलिया फिर से पे कइ दिए बे 50 रुपया। अच्छा ठीक बा बहिनी, हना लिया अपन चाट, खाए वाए लिहू आराम से, और हम चलत हई, नाहीं कहूँ बूढ़ा तोहार देख लिही ना, तो कहिहे कि का करे हमरे घर आवत हिन हरदम हरदम। वकाई चिंता तू जिन करा दीदी, हम अपने बूढ़ा से निपट लिए बे। हाँ, वतना ना डेराइत हम उनका। अरे नाहीं बहिनी, चुप्पे वाला काम चुप्पे में हो जाए तो ठीक बाटे। हाँ, नाहीं गाँव देश में बदनामी करइहे तोहार बूढ़ा, और कुछ कह नाहीं सकती। अरे दीदी, इतना काव डेराती है, बैठा 2 मिनट, तिनची बोलई बतलाई तब जायु। हैं, तू ही आवत ही तिनची नीक लागत है, नाहीं अकेले ही घर में रही थी। सबेरवा तुमका देख ले रही हमसे बतलात ना, हमार बूढ़ा जरि गई रही बहिनी, जर के कोयला होई गई रही। कहत रहीन कि ओका अपने घरे बैठावा जिन करा, बतला जिन करा वसे। लेकिन जीजी तू टेंशन जिन लिहू, हम अपने बूढ़ा कहा थोरा मानब। हाँ, जैसे हमार बैठत वैसे बोलब चालब बंद कइ दियब। का बताई हो छोटका, तोहरे जाती हम चली आई थी तोहरे घरे, ना हम कहियो देखाई न परी जानू, जस में तोहर बूढ़ा कहा थी। अरे दीदी, उनका बात दिल पे ना लिया जानू, हम तो ना कुछ कहित, उनका कहा दिया तो से कहा दिया। ए जान लिया बहिनी, हम इतना मुसीबत में है, इतने परेशानी में है बहिनी कि का कही, लेकिन केउ बाई नाई बहिनी के वजह अपन दुख हम कही दी। का भवा दीदी, केउ नाई ना तो हम तो है दीदी, हमसे बतावा। अरे बहिनी, का तुहसे बताई, का तू हमार दुख हरि लियबू? काहे ना हरि लियब दीदी, आखिर जब तू हमरे कामे आवत यहाँ हारे गारे, तो हम नाई तोहरे कामे आइ सकित? हाँ बहिनी, ये जान लिया चमेली के माई, जतना तोहरे ऊपर हम विश्वास करी थी, जतना तुहे मोहाई थी ना, उतना अपने घरे वालन का नाई मोहाई, अपने मनसेधू का नाई मोहाई बहिनी, उतना जतना तुहे मोहाई थी। बात तो सही कही दीदी, एक्को दिन तुमसे भेंट ही नाई होती ना, तो हमारा जियरा नाई मानत। लेकिन का करी हो बहिनी, ऐसन दुख दे दे हैं भगवान हमका ना कि केहू से कही नाई पावत है। तू का बहिनी हम अपन भगवान जानी थी, है जान लिया। तुहिन से जवन सुख दुख कहे के रहत ना, तुहिन से कही थी। लेकिन बतिया का हुए दीदी, कौनो परेशानी बा का? परेशानी बहिनी बहुत बड़ी बा, बहुत बड़ी परेशानी बा बहिनी, कहे लायक नाई न का कही। अरे दीदी, आखिर जब तक बतउबू ना हमसे, तब तक जानब हम कैसे? तू बतावा हमसे, हमरे लायक जवन हुए तवन हम करबै। ए बहिनी, हमरे बिटिया के ही फेफड़वा में पानी भर जात है, डॉक्टर ऑपरेशन करावे के बोले हैं। अब का कही बहिनी, पैसा ही नाई ना हमरे के अपने बिटिया का ऑपरेशन कराई दी। यही चिंता में बहिनी दिन के दिन खाना नाई खाए जात हमसे, एकदम झुरान चली जात है सुखान। बिटिया हमार बड़ी परेशान रहत बहिनी, खाए पी नाई पावत, काव करबै करी, एक वकीलिया काम नाई करत बे। अच्छा हे दीदी, रोवा जिन, बतावा, कै रुपया मांगत है डाक? 50,000 बहिनी, 50,000 कहन त 50,000 मांगत है। अब कहाँ से हम 50,000 जुआई बहिनी कि हमरे बिटिया का ऑपरेशन हुए? हे बहिनी, और केहू से तो हम कही नाई सकित, लेकिन बहिनी अगर तोहरे लगा हुअत पैसा तो दे दिए तू 50,000, अपने बिटिया का ऑपरेशन कराई दी तो हमार बिटिया ठीक आई जात। तोहार बहुत एहसान मानित बहिनी, बिटिया हमार ठीक होइ जात बहिनी, तोहार पैसा हम धीरे धीरे सब लौटाई दीत। चला ठीक बा दीदी, रोवा जिन, जब तू हमरे कामे आवत हू तो हम तोहरे कामे न अउबे। हम तोहरे मोबाइली पे 50,000 भेज देबे अब्बे। लइके जा, अपने बिटिया का ऑपरेशन करावा, तोहर बिटिया ठीक आए, और ओकरे बाद धीरे धीरे कइके 5,000, 10,000 कइके हमार पैसा लौटाई दिहू। अरे बहिनी, बिटिया हमार ठीक होइ जाए, पैसा का बा, पैसा धीरे धीरे लौटाई देबे। ठीक बा दीदी, तू चिंता जिन करा, अब्बे हम जैसे चटवा के टाइम पैसा भेजे रहे ना, वैसे अब्बे तोहरे मोबाइल भेज देब। अरे हमार बहिनी, तू तो हमरी ताई भगवान होई गयू। कहाँ बा गोड़वा तोहार बहिनी, लावा गोड़वा धइली। अरे, अरे दीदी, ई काव करती है? गोड़ वोड़ जिन धरा दीदी, हमसे बड़ी हुआ। आखिर सुखे दुखे टोले पड़ोसी त कामे आवत है। आज हम तोहरे कामे आवत है, बिहान तू हमरे कामे अउबू। अच्छा बहिनी, हम चली, नहीं तोहार बूढ़ा आई जइहैं ना, तो एक्को करम हमार बाकी ना लगइहैं। हाँ दीदी, तू जा, अब अब्बे हम मोबाइल भेज देत है पैसवा। ठीक बा बहिनी, भेज दियो, तोहार एहसान जिंदगी भर ना हम भुलाबे। भगवान तोहार भला करे, तोहार लड़का बच्चा जुड़े रहे, खूब आगे बढ़ा। बेचारा केतना परेशान हइन बतावा। आखिर जब हरदम हमरे कामे आवत हिन, कुछ हमार खाए के मन कहत है, तो तुरंते जात हिन बाजारी से लाए के हमका दियत हिन। जब एतना हमरे साथे करत हैं, तो हम ना इनके मदद कर सकित? 80,000 बा खाता में, चलत है 50,000 लगाए दिए यही लागे। ए, हाँ, गा 50,000। चला बहिनी, पैसा भेज दिहन। अब चाट लाए हैं बेचारा इतनी मेहनत से, लावा चाट खाई। आहा, अरे बहिनी, बहु मजेदार चाट बा, एकदम मजा आई गए, मजा। का रे हे मिर्चाही, ई का खात है तैं? हे भगवान, फिर आए के फाटी परी बूढ़ा। कहाँ का खात है बूढ़ा? कुछ तो नाहीं खात है। तू का ज्यादा देखात है, तोहरे चार ही आँखी होई गए बा। मिर्चाहा, टिर्राहा, जुल्फाहा, पकड़ के झोंटवा अब्बे नचाउब ना, त जाए परबू पिछुआरवा। हम देखत ही नाहीं है का? बैठ के गुबुर गुबुर खाती रहियो, जैसे हमका देखू तब तैसे ठंगवा पेछवा कइ लिहियो। का भाई? ई का बा? अरे हमारी मैया रे मैया, ई तो चाट हुए। का रे सुटुक्काही, ई बताओ, न हम लाइके दिहन चटवा, न हमार बेटउआ लाइके दिहिस, तो तै पाए कहाँ से एका? केहू से मंगाए ने बूढ़ा, खाए के मन कहत रहा। कैसे मंगाई हो, कैसे मंगाई हो, काहे के मंगाई हो तू दूसरे से चाट, हैं? अपने घर के मनई मरि गए हैं, उछिन्न होई गए हैं। तू गाँव भर में सबका बलाए बलाए चाट समोसा मंगाए मंगाए खाती है, अपने मन के भई है तू। घर में मनई नाहीं है, घर के मनई से नाहीं मंगाए पाई हू। कवन भतार काटी लाइके दिहिस दहिजरक पूत, कवन लाइके दिहिस तहिका चाट? ए बूढ़ा, गरियाए जिन, बताए दियत हई, हाँ। जब केतना दिन से तो कहत है अम्मा चाट लाई दिया, चाट लाई दिया, लाइके दिही हू? मान ले हम नाहीं लाइके दिहन, ये सैती कटिया बिनिया भिरान रहन, तो हमरे बेटउआ से कहि दे होती, उहै लाइके दे दे होत है। हाँ, बड़ा नीक तोहार बेटउनु है ना, कि जौन कहि देबा त लाइके दे दइहैं। जैसे तू है वैसे तोहार बेटउआ बाटे। इहे तो कहत है एक पत्ता चाट लाई दिया, चाउमीन लाई दिया, फुल्की लाई दिया, कहियो लाइके दिहिन ही, खवाइन ही? एकरे माने हमरे सब ना लाइके देबे तो तू दूसरे से मंगाए मंगाए खाबू। और का, खाब तो हइये, जब हमार खाए के मन कहे खाबे, जब ना लाइके देबू तो मंगाउब हइये। पकड़ के मुँहा तोहार तूर देबै, जिभिया काट के धइ दिया भुइयाँ में, हाँ, बस ला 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 जीभ तोहार करत है। पहिले तो ई बताओ हमका, कवन भतार काटी, कवन दहिजरक पूत लाइके दिहिस, कवन तहिका चाट लाइके दिहिस, कवने से मंगाए है चाट? कल्लू के माई से मंगाएन है, कल्लू के माई दिहिन ही लाइके। अरे हमारी माई हो, अरे बप्पा रे, का रे जौने से हम तहिका बोले से मिनहा करी थी, वही से चाट समोसा मंगाए मंगाए खात है। भा सत्यानाश हमरे घरे का, अब हमार घर रहे ना, बर्बाद होई जाए, बर्बाद। चली गई बा डैनिया हमार घर फोरे, लगाए आगी हमरे घरे में। ए बूढ़ा, हमार चटवा दिया हम खाई, और वहीं जा लाउड स्पीकर बजावा। लाउड स्पीकर बजावत है भतार काटा जुल्फा हौ, हैं? चाट खाबू? जब तहिका 50 दाईं मिनहा कहि दे है कि वसे ना बोला कर, ना बतला कर, ओका हमरे घरे ना बलावा कर, त काहे के बलावत ही, काहे के वसे बोलत ही, काहे के बतलात ही? त काहे ना बतलाई बूढ़ा, जब हमें काम लागत है वनही से, त बतलाई थी। जैसे हमार काम लागे वसे बोलब, वसे बतला बूढ़ा, काव कइ लेबू? अच्छा, काव कइ लेबे? रुकी रहा। भैया, ए भैया, हियाँ आव त। का बा माई, का बा चिल्लात है तैं अन्ना से? अन्ना से चिल्लात है दहिजरक पुतऊ, उछिन्नी गाड़ू, देखत ह अपने नानी का काव करती है? का बा करत बिया, का भा? कलुआ के माई के बलाए बलाए रोज बैठ भाई बैठा बतलात बिया। अहो, आज चाट मंगाए बा कलुआ के माई से। कहो, कल्लू के माई से चाट मंगाए मंगाए खाती है तू? हाँ, मंगाए के खात तो है। जब तू ना लेके होता तो मंगाउबे करबे चाहे जैसे। चाहे जेकर बात ई अलग बा, अब उका कलुआ के माई के बात ई अलग बा। वसे जब माई मिनहा केहे बा कि वसे ना बोलिस, हमहू मिनहा केहे है कि वसे बोले ना, न बतलाए, न ओका अपने घर में बैठाए, तब तक काहे वसे बतलात ही? माई पूत एक्के बात रटे है। जब जैसे हमार काम लागे वैसे बोलब बतलाब ना, बतलाब। जब तोहरे सबसे कही थी तोहरे सब लाइके देबे नहीं करते, तो जैसे मन कहे तैसे हम मंगाउब। सबसे बोल, सबसे बतला, सबसे मंगाओ, चाहे जवन करते, लेकिन कलुआ के माई से ना बोल। काहे ना बोली, काहे ना बोली, बोलब। बोलबू, बोलबू तू? हाँ, बोलब। ले, ले, करबी अपने मन के अब। अरे मोरी माई रे, अरे बापा रे, उछिन्नी गाड़ा मार दे रे। करबी अपने मन के, बोल, करबी अपने मन के, बतलाबी वसे, मंगाउबी वसे सामान? नहीं, ना बोलब, ना बतलाब, ना मंगाउब। केतना दिन से मिनहा करत है कि वसे मतलब ना रखो, उ सही मेहरारू नाहीं ना, सबके घर मा झगड़ा लगावत ही रहत है, लेकिन ये माने वाली नाहीं है। आय अपने मन के, सेवाय अपने मन के, दी एक आध ठू और का? दे दे, दे दे, दे दे, तबने कुछ दिन ले याद रहे। अगर अपने मन का किहो तो जान लिहो, उठाए फेंकब ना जाए नैहर में परबू। हाँ, और ऐसे कह दे कि आज के बाद अगर कलुआ के माई हमरे घरे देखाई परी, तब यहू के भद्दरा उतार लियब हम, और ओका तो जवन करब तवन करबे करब। ना तिहाई माई का कहत बिया, जैसे जैसे माई कहा वैसे करियो, ना फिर जान लियो ठीक ना परी। सुनत है? हाँ, सुनत हई। अब देखा, अपने मन के भए हई, हमार माई होई गए हई, ये सबका अम्मा उतरी हैं। हमरे सब कुछ ना जानित, ये नहीं कुल सीख पढ़ के बैठी हैं। 50 दाई मिनहा करा जात बा, नाय मानती है। वो देखा। तुझे रहे खोए रहा, नाहीं चली जा नैहरे, 50 जनी से बतला एक बात। देखत है भैया, भाई पिछली दाई सुखवा घर में आगी लगाए रही, झगड़ा लगाए रही, ओकर मेहरारू छोड़ के चली गई। आज तक आई नहीं ना बही। अरे माई, हमहू कई रोजे से कहन है, हम देखेन दुई तीन दिन दोनों जनी बतलात ना, तो हम इनसे कहन कि वसे मतलब ना रखा, उ ठीक मेहरारू नाहीं ना, लेकिन ये माने तब ना, ई टिर्राही बहुत अपने मन के होई गए बा। बस कर, रहे दे भैया, अब रहे दे, अब आवे करियठा, अब कहियो हमरे घरे तो बताई उनका। चाट खइहैं, चाउमीन खइहैं, और वो खइहैं मंचूरियन, चटर पटर खइहैं, तब के कहिहैं हमरे पेटवा में पिरात बा, मुड़वा में पिरात बा, हियाँ पिरात बा, हुआँ पिरात बा, हरदम तिजोरिया पकड़े रहे इनके। जा बुढ़ंचा, तोहर सत्यानाश हुए, करेजा में ठंडक पहुँच गए तोहरे, पिटवाई दिहू, अब खुश से होई गयू। तू का जानती है बूढ़ा कि बेटउआ से डटवाई दिहू तो हम मानी जाबे, हैं? बतलाब, बतलाब, चोरी चुप्पा बतलाब, देखी त काव कइ लिया थी। चंदा है तू मेरी, सूरज है तू, इन प्यारी अखियों का तारा है तू। जीती हूँ मैं बस तुम्हें देख कर, मेरी इन अखियों का तारा है तू। चंदा है तू, मेरा तारा है तू। ए बिटिया, तोहार ऑपरेशन कराए दिहन, अब ठीक ही होई गई, अब तो ना पिरात बहिनी। नहीं मम्मी, अब ना पिरात। चला बिटिया, भगवान के दुआ से तू ठीक होई गयू। अब भला हुआ चमेली के माई के 50,000 हमें दे दिहन कि तोहार ऑपरेशन कराए दिहन। नहीं बहिनी, न हमरे 50,000 जुहात और न तोहार ऑपरेशन कराए पाइत। भगवान करें चमेली के माई ऐसे दिन दूनी रात चौगुनी तरक्की करें, खूब आगे बढ़ें, हमेशा खुश रहें। ए बिटिया, जब से तोहार तबीयत खराब हो गई रही, तब से पढ़े नाहीं गई रहू कहियो। चला आज तुहें स्कूल में पहुँचाए आई, अब पढ़ी आवा। ठीक बा मम्मी, चला। कुचुर कुचुर आँखि करे बार भयल झौआ, बलमा हो लइयौत्या तेल गमकौआ, बलमा हो लइयौत्या तेल गमकौआ। कुचुर कुचुर आँखि करे बार भयल झौआ, बलमा हो लइयौत्या तेल गमकौआ। सजन हो लइयौत्या तेल गमकौआ। बिलार यस मुँह ना आई बा, त चली हइन महकौआ तेल लगावे। न कुछ करे का, न धरे का, दिन भर यह मोबाइल चलावा और रील बनावा। का करी, बनाए खवाए भयन, मान धोए भयन, कपड़ा लत्ता छांट दिहन, अब कौन लड़िया ढकेले के बा कि जाए केहू के घर दुआर गोड़ियाई? अरे, इतने शौकियान है गोड़े निरावे का, त चला अपने गोड़ियावा, बाई त 2 बीघा गन्ना गोड़े का। अब्बे गोड़ी दिया बाई। हाँ, तब का मार कहती है। देखती है, चटकीला वटकीला भौजी के पतोह है, एकदम एको मिनट बैठती नहीं। दुपहरिया बहो, का जनी का, का, दू दू भैंस राखे हैं, दू दू भैंस। और अपना घास पात लाई के धई दई है बहिरे से, और उनका पतोह है सारा गोबर पाथ के, कोयर काट के, खवाए पियाए के एकदम देखत भैंस वैंस के ऐसे लटकत बा, झूलत बा मांस। तुहू ले आवा, दू ठो भैंस बांधी दिया, अपन हमहू खवाई पियाई। जब तोहरे हइये ना आया है, न गाय बा, न भैंस बा, न छगड़ी बा, जब कुछ हइये ना, ना त का करी? खाना पीना बनाई के अपन सोई थी, ना रील बनाई थी। ये सही कहती है, यही गर्मी में दही वही खाए के बहुत जोर मन कहत है। अबे दूध हुआ तो बढ़िया दही माठा रोज खाए के मिलते। एक काम करा मलकिन, पासबुक अपन ले लिया और चला चली बैंकवा, बैंकवा से 50,000 निकाल लाई और जाई हम भैंसिया ले ली, बढ़िया गाभिन भैंस ले आई, जवन दुई चार दिन में बच्चा दे दिए, तौने खूब खावा जाए दूध माठा। अरे बापा रे बापा, अब हम काव करी? पैसवा तो हम कल्लू के माई के दे दे हई 50,000। का भा मलकिन? अरे मोरी माई रे, अरे का बताई, आज हमार तबीयत बिल्कुल नाई ठीक बा। यह जान लिया हमार एकदम चले के नाई मन कहत बाटे। बहुत जोर मूड़ टनकत बा। अच्छा, अबहीं तो रील बनावत रही, अबहीं तोहार मूड़ पिराइला। अरे अब का करी, हम कहन तीन चार रील बनाई कि जान मुड़वा उतरी जाए, वही मारा बनावती रहन। लेकिन चलक तो हमार तीन चार हिम्मतिये ना कहत बा। आज रह दिया जाए का, दुई तीन दिन के बाद चलब निकरवाई दिया भाई। चला फिर ठीक बाटे, चला दवाई वाई खाए के आराम करा, अबिहान परसों चलू निकरवाई दी। हाँ, हाँ, ठीक बा। जा तू जहाँ जाए क होए, हम जात हई अबे दवइया खाए के आराम कइ ली। 2-3 दिन की ताई इनका रोक देहे हई, और जाई हम कल्लू के माई के लगे पैसा मांग ली। ना अगर हमरे घरे वाले जान जइहें ना, तब तो हमार भद्दरा उतार ले, मार के भगाइन देइहें हमका। हमार बुढ़िया जान जाए बहिनी तो गउँवा गोहार कइ दे, पूरे गउँवा में जनाई दे। एक महीना होई गवा पैसा देहे, अब तक की जान जुहाइन लेहे हुए। जाई मांग लाई अपन पैसा, तौने इनके सब जाने ना पावे। अरे बहिनी, आज केस तू हमरे घरे आइ गयू? हे दीदी, जब काम रहा तबे ते आए हई। अरे बहिनी, इतना कवन अर्जेंट काम आइगा, हमका बलाइ लिहे तू फोन कइ के, कुछ मंगावे उंगावे के बा का? आजो चाट चाउमीन खाए के मन कहत बा तोहार का हो बहिनी? अरे नाही दीदी, चाट चाउमीन ना खाए के मन कहत बाटे, ई कहत हई ना, उ जौन पैसवा देहे रहन तुहका 50,000, हमार पैसवा लौटाइ दिया। का कहू बहिनी, पैसवा लौटाइ दी? हाँ बहिनी, हमरे वही जौन है ना, भैंस खरीदवइया है बिहान, तो पैसवा हमार दइ दे तू बहिनी, नहीं जान जइहें उनके सब ना तो बड़ा बवाल होइ जाए। जनती नहीं उनके सबके चोरी देहे है। बतिया तो तू सही कहती है बहिनी, लेकिन हम पैसवा दी कहाँ से? अबहीं हमरे पैसवा ही ना आई ना। आही रे मोरी मैया, ये स जिन कहा जिज्जी। अरे बहिनी, काहे ना कही, जब पैसवा ना आई ना तो का कहि दी पैसवा बाय? तब कहिया देबू हमार? 2-4 दिन में देबू? 2-4 दिन में बहिनी का हमरे सरकारी नौकरी बाटे कि हमरे बिजनेस बाटे, 2-4 दिन में हमरे पैसा होइ जाए? जनती न हऊ मेहनत मजूरी वाले मनई वैसे ना आटत जल्दी से। बहिनी तोहरे मुसीबत में हम तुहे पैसा दइ दिहन, तब अब दिए ताई तू तेरा बवाल बतावती है। जैसे चुप्पे से दइ दिहन जिज्जी, वैसे चुप्पे से लौटाए दिया जानियो, केउ जाने ना पावे। नहीं जनती न हऊ हमार बूढ़ा जान जइहें ना, तो गउँवा भर में फैलाई देइहें। हे बहिनी, गउँवा भर में फैलाई दिए और चाहे पूरा जिला में फैलाई दिए, लेकिन जब हमरे पैसा ही ना आए ना, तो हम कहाँ से दइ दी? तब कहिया ले देबू? अब कहिया ले बताई बहिनी, जब पैसा आवे हाथे में, तब वही हिसाब से बताई कहिया ले दइ लेबे। वही तक चवन्नी के भरोसा बा ही नाई कि एक्को चवन्नी के भरोसा बा, तो काव कहि दी? तू ही बतावा, काव कहि दी? भागा जिज्जी, ऐसा ना जानत रहन तू का मौका धोखा देबू तू। तब हमरे भैंस खरीदवइया है, अब आजे हमका लइके जात रहे बैंक, उ तो हमही मिनहा कइ दिहन, बहाना मारि लिहन कि आज नाय, 2-3 दिन के बाद चला। हे दीदी, 2-3 दिन के बाद हमरे पैसा के व्यवस्था कइ दिया और हम नाय जानी जानी। अब बहिनी का हम पेड़ लगाए है, 3 दिन में पाकि जाए ही लाग दे दिया भाई। तो कहिया देबू? हे बहिनी, पैसा वैसा भुलाइ जा बहिनी, जब हमरे होए तब दइ देबे जानियो। ई तो कौनो बात ही ना हुआ जिज्जी, पैसा होए तब देबू। अब तोहरे 11 दिन पे हम दइ दिए रहन तो हमहू के लौटावा। देखा बहिनी, जब हुआ था ना तो हम इतना चिरौरी ना कराई, तुमसे दइ दे होई। जब हइये ना है ना तो कहाँ से दी? तू जा बहिनी अपने घरे, हम धीरे धीरे कइ के जब हमरे पैसा जो है तब तुहे दइ देब। नाही, हमें पैसा दिया ना, हमार आदमी जान जइहें ना तो हमका बहुत मारिहैं। तो मारिहैं तो का करी बहिनी? हाँ, तू ही बतावा, का केहू के जाई डाका डाइ दी, केहू के जेब काट ली, का करी, केहू मर्डर कइ दी जाए के पैसा मिल जाए? जा दीदी, ऐसा ना जानत रहन तू का इतना बड़ा धोखा देबू। ना जानत रही बहिनी, तब जानी जा, जानियो। हाँ, पैसा बाय वाय ने बहिनी, पैसा जा भुलाए। का कही, पैसा भुलाइ जाई? हाँ, पैसा भुलाइ जा बहिनी, जब हमरे हुए तो दिया, ना हुए तो फिर देखा जाए। जा जिज्जी, तुहे ऐसा ना जानत रहन है, तू इतनी बड़ी दगेबाज निकरबू, इतना बड़ा धोखा देबू हमका। हमार बूढ़ा हमरे वही सही कहत रहे कि उनसे बोला बतला ना, ठीक मेहरारू ना है, लेकिन हम मानत ही ना रहन है। हाँ, हाँ, त जा, अब जब जान गए हो ना, त जा, जा, पैसा हम देबे न करब, भुलाइ जा पैसा। ऐसे कैसे भुलाइ जाई हो? जैसे लागत बा 1-2 हजार बा भुलाइ जाई, 50,000 रुपया ले दे हई, ऐसे भुलाइ जाबे? ना भुलाइ जाबू त जा, जब हमरे हुए तब देबे, हुए तब ना हमका दिया, जानी चाहे जहाँ से दिया। कहाँ से दी? कहाँ से दइ दी? बता, बता, अपन घर दुआर बेची डाई, खेती बाड़ी बेची दी, कुछ बेच के दिया, हम ना जानित। हाँ, खेती बाड़ी बेच दी तो हमार लड़के भूखे मरे, घर दुआर बेच दी तो का जानी कहाँ रहबे। हे बहिनी, तू जा, जा बहिनी, जब हमरे हुए तो दइ देबे, ना भुलाइ जा पैसा वैसा, जानियो। बड़ी दगेबाज मेहरारू है तू। हमार बूढ़ा मिनहा करत रही, हमरे वनहु मिनहा करत रहे, लेकिन माने ना है। बतावा, इनके मुसीबत में हम इनका पैसा दइ दिहन, तो ये हमें इतना बड़ा धोखा दी। आए है पैसा मांगे। अरे, अच्छे अच्छे चूना लगाई दिए है, तू के हुआ? जब हमरे पैसा हुए तब ना पैसा दइ देबे, पैसा ना न त कहाँ से दइ दी? हाँ, नहीं तो अपना काम बनता, भाड़ में जाए जनता। बतावा बहिनी, ये सनाए इनका जानत रहन कि इतनी धोखेबाज मेहरारू निकरिहैं। हरदम हमार बूढ़ा मिनहा करे, हरदम कहे कि उनका आवे ना दिया, उनसे बोला ना, उनसे बतला ना। बतावा, अब हम अपने बूढ़ा के, अपने आदमी के चोरी इनका पैसा दिहन, उहो 1-2 हजार ना, 50,000। अब हम कवन मुँह लगाए के घरे जाई? आज तो हम बहाना मार लिहन कि मूड़ पिरात बाटे, लेकिन बिहान कैसे बहाना मारब? का हम कहबे, हमरे कुछ समझ में ना आवत बा। का बताई बहिनी, हमरे तो सोचे ना चुकत बा। अब हमार बूढ़ा बूढ़ा पूछिहैं तो हम कौन जवाब देब? अरे का भा रे पतोहिया, काहे के रोवत है तै? अरे अम्मा, अपने करनी के रोवत है और काहे के रोवत है? करनी का? कौने अम्मा कि वो बहुत धोखेबाज मेहरारू हईन, बहुत दुष्टी हईन। हाँ, तो उ तो दुनिया जहान जानती बाटे, खाली तहिन ना समझे के तैयार रहे। हम समझ गएन अम्मा, समझ गएन, बहुत दुष्ट मेहरारू हईन, बहुत दगेबाज हईन। चला अच्छा भा, समझ तो गयू, लेकिन ई तो खुशी के बात हुए रे दुल्हनिया, तो रोवत काहे है त? अरे अम्मा का बताई, एक दिन आइन रोवे लागिन ही अपने दुआरवा, कहिन कि हमरे बिटिया फेफड़वा में छेद होइ गवा बा, 50,000 रुपया लागत बा ऑपरेशन का, हमें 50,000 रुपया दे दिए तू। और उनका हम 50,000 दे दिहन। एक महीना बाद आज गए रहन मांगे तो कहती है हमरे पैसा वही नहीं ना, कहाँ से दी? अरे मोरी मैया रे मैया रे मोरे बप्पा, एतना मिनहा करे के बाद तै का 50,000 रुपया दे दे। हाँ अम्मा, 50,000 दे दिहन। अरे बप्पा रे बप्पा, होइ गा सत्यानाश। अरे ए बेटउआ, बेटउआ रे। का बा माई, हरदम तै चिल्लातिन रहत ही। अरे भैया, तुअर मेहरिया वैसे हइये बाटे, चिल्लाए वाला कमवई करत हत, का करी? का भाई, अब कवन आफत आई? बर्बाद कइके बैठी है तहर नानी, और का भवा? कलुआ के माई 50,000 रुपया दइ के बैठी है, अब उ देतिन नाई ना। का रे मलकिनिया? हाँ, रोवे लागिन हमरे देखि नाई गवा, हम कहन दइ दी, फिर लौटाई देइहैं। आज गए रहन मांगे तो कहती है पैसा वैसा भुलाई जा। हरामजादा नइके, तुहका 50 दाईं मिनहा केहे रहन है कि वसे मतलब न रखा और न बतला न बोला, और तू बिना जाने समझे 50,000 रुपया दे दिहु ओका, न हमसे पूछियो न माई से पूछियो, अपने मन के तू काम कइ दिहु। अरे भैया, बहस जिन करू, बहुत खुर्राहट मेहरारू बा। चल यही लागे, चल देखित कैसे ना देतिन पैसा। सही कहत है माई, चल चल देखित कैसे ना देतिन पैसा। उठा खड़ी हुआ, चला। झुमका गिरा रे बरेली के बाजार में, झुमका गिरा रे, झुमका गिरा, झुमका गिरा, हाय हाय हाय, झुमका गिरा रे बरेली के बाजार में, झुमका गिरा रे। अरे मोरी माई रे, ये हमार झोंटवा के पकड़ लिहिस? हम होई, हम घुघुट्टा हव हम। अरे जिज्जी तू? कहो बाई मंठिनिया, हमरे पतोहिया से पैसा लिहू 50,000, तब क्या कहती है पैसा भुलाई जा? काव कही जिज्जी, हम कहाँ तोहरे पतोहू से पैसा लेहे है? काहे झूठ बोलती है दीदी? 50,000 दिहन है कि नाई दिहन है तोहरे बिटिया का ऑपरेशनवा करावे का? अरे मोरी माई हो, कुल घरे मिलके आए हैं का? जा भौजी, ये सनाए जानत रहे तुहका, तू एतनी खतरनाक मेहरारू है। अरे भैया, हम ई नाय कहन इनसे, हम कहन अबही नाय न, पैसवा बादी में दिया बाई। काहे झूठ बोलत या दीदी? कहियो कि अब पैसा वैसा भुलाए जा। अरे तो बहिनी का करी, तू एक लगहिन मांगत रही, तब कही दिहन है। अल्लाह जितना पैसा ले है, सारा पैसा आज के आज लौटावा। आज तब ना दे पाओ जीजी, ना दे पाबू। हाँ, कैसे ना दे पाबू? चाहे अपन खेत बारी गिरव धरा, चाहे बेचा, चाहे जवन करा, हमार पैसा दिया। अरे जीजी, खेत बेच दिया तो हमार गेदारे खाइए का? ओकर ठेका नाई ले है हमरे सब, जानू कि नाई? पैसा कल्लम दे दियो ना, पकड़ के झोंटा जवन मेर नचाउब ना कि जाके परबू अपने नैहरे। अरे जीजी, छोड़ दिया बरवा, छोड़ दिया जीजी, दे दिया जीजी। कहिया दे देबू? एक महीना के मौका दिया जीजी, दे देबे। ना दियो एक महीने में ता? एक महीना में अगर पैसा ना दियो भौजी, तो तोहार डंडवा पर का खेत 1 बीघा हम बुआई लेबे। ठीक बा भैया, ना दे पाउब त बुआई लिहा। हाँ, जबले पैसा ना देबू तबले बुआउब। ठीक बा जीजी। ये या बहिनी अपने सास का कहा नाय मानत रहन है, अपने मन का करत रहन, तबे आज ई गति भय, नाई काहे हुआ करत। आखिर अबले जौन वही देखे हैं तौन अबही हम नाय देखे हैं, लेकिन का करी, हमरे अकिलिए पाथर परि गा रहा।